माई हो। का बेटवा? अरे कब से खाना आने गयो, अबहीं तक आऊ ना, जल्दी लेके आवत। आइ गए। हला, दूध रोटी लिया है, ला खाई ला। दूध रोटी लाए माई? हाँ। अरे माई। हे माई, हे माई, हमहू के दूधवा रोटिया दे तू, एक खा लेहिन। देखा, जब बेटवा खाना देबै तब रगड़ा मचावै आइ जाए, नजराइ दे तोहार दूध रोटी, तोहार पेटवा पिराए लागे, लेके तू हट जा, तू लेके हट जाता। इन्हें और कुछ ना बा? देखा बा, मुँह बनाए हइन, रच के कह दे, यहाँ कैसे मुँह बनाए हइन ये। तू लेके जा, हटा तो बताई नहीं हम। हट, आँख लगाई दे हैं। ए नजरिया ही नहीं है। हमरे बेटवा खात देखा तू, तबे तोरे भूख लागत है। हमके एक रोटी ना दे सकत हू का, ई दूध रोटी? जाए के घरे में दाल रोटी बा, ले खाई ले। दूध खाई आई हैं। बेटवा हमार ना खाए, ए खाए के का जानी का पहाड़ थमी हमार आई के। जा, चुप मार के। जब हम अपने बेटवा के देब खाई भी ने, तब ये नजर लगावे पहुँच जाई हैं। चली देखी, थोड़े दलिया रही कुल लई ले। अबे हमार बेटउआ का खाए, नमक रोटी ना उनसे उतरत। अरे राम रे राम, दाल निकारत हऊ, दाल रहे बेटवा खाए। हला ये सब्जी ले, सब्जी लेके जा खा। ला, ले जा खा। जब देखा तब हरदम दाल हेरिहीं, दूध हेरिहीं। का रे, 1 घंटा से खात है, खवात नाई बे। चल हटा, चल, चल, हाँ, गोबर उठावे के बा। चल पकड़, उठ, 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 उठ। खाई बैठी है 1 घंटा से। पता न काहे भगवान हमरे माई के छीन ले हैं। हमार माई रहे होती तो बहुत हमें बढ़िया बढ़िया खियैती, पहिनैती, ओढ़ैती। हमार माई ना है ना, हमें बहुत कष्ट मिलत है। ई हमार माई हमें तनको मनते ना जनते हैं, हमेशा ना खाए ना पिए, हमेशा झटकत रहत है। का भगवान, हमार पापा हैं तो उन सुनते ना है, माई बस भैया खियावत ही, हमें कुछ खियैता ना है, हमसे दिन भर बस काम करवा रहे हैं। हाँ, हमार माई हमके खटा नहीं आवत ही, ना हमके कुछ लियावत ही, ना देत है। हम केतना करी, करत करत भैया के एको काम ना करवावत ही, बस हमसे करवा रहे हैं काम। हमरे बुखार आवत हुए, हाथ गोड़ पिरात है, तो भी माई कुछ ना करत है। का भा रे? का भा? गिर गए माई। गिर गए? अच्छा उठाओ बाल्टी लेके चल। गिर गए। माई गिर गए, टुटुक्का गावत है। उठ, उठ, गोड़ा में मेरा मोच लगा माई, ना उठ जात है। हम उठावत है, उठ, उठ जल्दी उठ। गोड़ मोच लगा बा, झूठा है। ई अभागिन जनम गई रही त अपने महतारी खाई गई, ऐसन अभागिन रही। अब हमहू को न हमारी जान जिए दे। ले उठाओ बाल्टी लेके जाओ। टुटुक्का गावत हइन बैठ के, गोड़ इनका टूट गया। बहुत पिरात हुआ, कैसे जाई माई, हमार तनको दर्द ना समझत हई, इतना गिर गए, चली ना जात हुआ। अब हम केकरे लगे जाई, कैसे पैसा मंगाई, दवाई भी ना लियावत है। हम आई हई, कुछ बोलू ना सकत हई, काहे से कि नहीं के कपारे पर रहे के हुआ। अगर कुछ बोलब तो भी लात खाई। एको दायन हमार माया मोहब्बत करत हई। बस भैया के जौन मन करता तौन लिया लिया देत हई, पढ़ावत लिखावत हई बढ़िया बढ़िया क्लास में। हमके ना कुछ देत हई, ना लेत हई, ना कपड़ी ना कपड़ा कुछ। हम फटल फटल कपड़ा पहिन के रहत हई, आ तौने पे हमें मार मार के खाना और नमक और रोटी देत हई खाना में। परोरा न पानी कुछ सुखाई जाए, एके धई देब त एकदम नमी बरकरार रही। अरे हे बेटवा, हे। का माई? तोके हमेशा कहित है, तै कुछ जिन कर, तै अपने पढ़ाई पे ध्यान दे। माई जौन बाटिन, ओ का करिहीं? अहीं अब भाई परोरा सिंचिहीं, परोरा तोपिहीं, जवन करे क होए कुल ओ करिहीं। सही कहत है माई। हाँ। आज से कुछ न करब। कुछ ना, जाए के अपन पढ़े, घरे में से निकर जावा कर, लम्बे ही पढ़ा कर। ठीक है माई। हाँ, आवे अपन वही तोपई करे, करहिन मार हड्डी टूट जाए। वाओ, कितनी झकास लागत हौ। अरे चाहे जवन होइ जाए हो, बियाह तोहईं से करब। नाहीं, माई आवत। हे बेटवा, हे। का माई? भले अच्छे से बैठा है तैं, ऐसे कुर्सी बैठ के ऐसे पढ़ा कर। हाँ माई, ऑनलाइन क्लास चलत रहा ना। अच्छा, अच्छा। हाँ, तनिका वीडियो कॉलिंग देखत रहे। हाँ बेटवा, इतना अच्छा से तू बैठा है ना, हम देखे हमार आत्मा खुश होइ। हाँ माई, बहुत निक से पढ़ाई करी थे माई। हाँ, रात दिन एक कई देत है, जान ला कि 24 घंटा में 48 घंटा पढ़ी थे। हाँ, ये चाहबे। 110% हम पास हो। अच्छा। हाँ, माई हो। का बेटवा? देखत हऊ, आवत है। हे माई, हमके दवाई मंगा दे, देखा तू गोड़ हमार मुरुक गा है, बेहोश गा है। तो दवाई देवाई देई? हाँ। फालतू बात ना है, जब सुना तब। दवाई का करबे? भैया, हमार गोड़ मुरुक गल है, देखा फूला है। तेल फेल ना मल सकत है, हाँ? कड़ुक तेल केतना बिदा होत है? चल चुप मार के तेल गरमाए के लगाए ले, आराम हो जाए। दवाई देवाई, दवाई देवाई, चला 100-200 और बिगाड़ा। भाग, भाग। हाँ, है नहीं। ये ऐसे का जानी का जन्मतई। अरे, वो पैसा खींचे चाहत रे। हाँ। हाँ? चल। भूज के धई देत है इन्हें। हे सखी, इधर आवा पहिले। का भे हो, कैसन खींचत के हरियल लइके आवत हो? बताई ना। हाँ। तोहसे हम एक काम रहल हाँ। हाँ, बोला। हमार माई लख जाई ना, तोहसे बात करत करन तो बहुत जरा ले देख के लगी तहार मारे। माई हर तो कतौ दिखातो ना है। का बतिया बा? हमके पैसा चाहत ला दवाई आने के, हमार गोड़ बहुत तेज बेबस गलत चली ना जाता, बहुत दर्द करत है। तोहार माई पैसा वैसा ना देत हइन का दवाई वाई बिना? नाही सखी, हमार माई पैसा ना देती। अच्छा, कितना चाहे? दे दा 100 रुपया। 100 रुपया ना, हमार पापा हमें 500 दिहे रहे, हम लिहे है, जात रहे चाट समोसा खाए ला, लइया, जौन करे खोए कैलू। ठीक है, हमारे पास अगर होई तो हम तोहे दे देबे। जा, जा, जब दुहू तब दुहू देखा जाई। ठीक है। हाँ, बेचारी कितना मजबूर बाटे, का महतारी कैसन बा, पैसा कौड़ी ना देत बा। जाए दा, दे दी, अच्छा करे। चली, काम धंधा कइके खाली हो गल है, तनका पढ़ लेई, नहीं त फिर काम में लग जाई त पढ़ ना पाई। जब देखा तब मुड़ियान रहबू, पढ़ते ही रहत हो। का डीएफओ होइ जाबू का? हाँ? का होइया हऊ तू? ऐसे काहे बोलत हू माई? डीएम होबू, आईएएस पीसीएस होबू? तो का पढ़ी नहीं? ए, 100 साल पढ़ ले, एकरे बाद स्कूल के मुँह देखा ही न पैबू। नाही माई, ऐसन मत करा, हमार बहुत पढ़े के मन कहत है, हम पढ़ा माई, ऐसन मत करा, हमके पढ़ा दा माई। कहाँ पाइब एतनी रकम? तोहे डीएफओ बनावे बिने आईएएस पीसीएस। माई देखा, हमके पढ़ा दा माई, तू बहुत बढ़िया माई हमारा, निक का माई हो, हमें पढ़ा दा अच्छा से। तू जौन कहबू तौन करब, हमें पढ़ा दा माई। चुप मार के पढ़ ले, ये 100 साल जौन पढ़त हऊ पढ़ ले, अब दिमाग जिन खा, हम जान गए जितना तू पढ़नियार हऊ। चला पढ़ा। हे भगवान, अब हमार माई पढ़ाऊ ना देत है, अब हम का करी, हम कैसे आगे बढ़ब? हे भैया, हे भैया, भैया हो। का? हाई सवालवा बता दा हमके। बता दा भैया, ई नाम रे आवत है भैया, सवालिया बता देता हमें। ए भैया, ए भैया, हमके हाई सवालिया बता देता भैया, सवालवा। सरवा हमरे का लिखा भी है ना समझ में आवत बा सवालवा। भैया बता। हमरे न बताई तोके, हरदम तो डिस्टर्ब करत रहती। भैया बता दा मोर इतना भैया। इजी इजी सवाल ना लगाई पाऊ तू। हरदम छेके रहबू बेटवा, पढ़े लिखे न देबू। अरे माई गुड़ा भाग हौ रे, करे कुछ ना आवत। माई पूछत ली सवाल। पूछत हईन, उ खुदई नाहीं पढ़ पावत। हाँ। तू हरदम छेके रहबू, कैसे पढ़े? हे बेटवा हे, एक काम कर। हाँ। तै चला जी इलाहाबाद, तैयारी कर, ना ई पढ़ई न दे तोके। हाँ माई, इतना इजी इजी क्वेश्चन ना कर पावत रे। ई कलजीभिन हौ। मल्टीप्लिकेशन कुछ लिख दे रहा है। कलजीभिन हो गए, हम काव कही? हट, एके भेज के तो काम वाम करे। जो, जो जल्दी खाना बनाओ, टाइम होइ गई बाटे, आइन पढ़ाई। माई पढ़ लें तनी सुना माई, मोर माई पता से पढ़ लें भैया कदम माई। हट, हट। जा चुप मार के खाना बनाई ले और सबके खियाए के, माज के, धोए के, तब जाके लाइट के सामने थोड़का पढ़ ले जो। The next day. माई हो, तब हम निकलत हई अब। निकला भैया, जा। पा लगी भैया। करे माई देखत हई। ऐसा ही जब कतौ जाए लावा तब छेड़खानी करे। पूरा दिन खराब होइ गया। अब का होए रास्ते में, कुछ ना समझ में आवत है। जब ई सामने पड़ जाए ना, तब तोहार दिन खराब होइ जाए। अब जो जवन होए देखा जाए, अब जात है। जा बेटवा, जा, जा, अच्छे से पढ़ा लिखा। जा, जा, तबे। भैया, जात रहे ना, हम गोड़ धरिल तो का हो कह दे? हमार गोड़ धरे तोके कौनो जरूरत ना बा। जेकर गोड़ धरे जा, ओकर गोड़ ते तोड़ दी। जब बेटवा हमार तने दूर जात है, जानत हू हम अभागिन होइके पैदा भए, तबे महतारी खतम होइ गई। काहे सबके सामने तू परत हू? केथा बिना? तू कुछ कइ न पइबू, खाली सबके परेशान करबू। जा हट के जा हमरे सामने से, हम तोहे देखे ना चाहत हई। कुल पोर छिटका छिटका छोड़ देत है। हे माई, हे माई। का कमी होइ गई? माई, हमके पैसा ना देती, हमके फॉर्म भरे के हुआ, हम आप कैसे पैसा मांगी? हाँ, हमार सखी देलनी हमके 500 रुपया, 5 रुपया के दवाई लिया है और बाकी पैसा रखे। चलत ही ओसे फॉर्म भरा। ट्र, ट्र। पता न कैसन एक फोन आवा। ट्र, ट्र। हेलो। हेलो। हाँ। आप गुड्डू की माँ बोल रही हैं क्या? हाँ, हाँ, हम गुड्डू की माँ बोलत है। आप पहले ये बताओ, हाँ। आपका लड़का किस कैटेगरी का है? अच्छा है हमार लड़का, और कैसन हो? अरे, अच्छा की बात नहीं कर रहा हूँ, हाँ? ठीक है, यहाँ इलाहाबाद में एक लड़की को छेड़ा है, अरे, जिसके कारण उसको यहाँ की जेल में डाल दी गई, इलाहाबाद के जेल में डाला गया है, ठीक है? हाँ। अगर आप जमानत चाहती हो तो इलाहाबाद चली आओ, नहीं तो उसका हाथ, पाँव, पैर, अरे, ऐसा सर फोड़ कर सीधे तिहाड़ जेल में डाल देंगे। ऐसन का है? हाँ, जल्दी से जल्दी आओ, वारंट आपके घर जा रहा है, नोटिस आपको भेज दी जाएगी, जल्दी से जल्दी आओ। अरे बाप रे बाप, ऐसन त ना हमार बेटवा रहा, इतना गलत काम त ना करत। हम कुछ नहीं जानते हैं, जमानत चाहती हो कि नहीं, रखते हैं, बाय बाय। अरे राम हो राम, ई कवन टेंशन आई कपारे पे। अरे नालायक का कइ देहे, हम का करी? अरे बाप रे बाप, जवन दिमाग में टेंशन आई कि का बताई। का भइल माई, का भइल? कुछ नाई, तू आई हौ दिमाग चाटै, कुछ नाई भा। तू हमार पूर करबू का जौन भा बा? अच्छा माई, कुल छोड़ा, एक बात कही। कहा। जौन हम फॉर्मवा भरे बिदा तोहसे पैसा ना मांगत रहे, तू नाही देलू तो हम अपने सहेली से पैसा मांग के भर देहे, हमार कॉल लेटर आ गया है। अच्छा, तब का होबू? का? का होबू? आईएएस। आईएएस? हाँ, हो गईली। अच्छा, अच्छा, होइ गयो। हाँ। अरे बाप रे बाप, जेकरे लिए हम रात के दिन एक तारे कइ देहे, उ आज जेल में परा बा। ऐसन ओकर नियत खराब होइ गए, न दूध के दूध जाने, न पैसा के पैसा जाने। पढ़ाए लिखाए आगे कहे हमार बेटवा बढ़ जाए, कुछ होइ जाए, हमरो दुख दूर होए। जा भगवान, कवन वो हमार सोर धोइ देहन, जेके हम बेकदर केहे रहे, वही आज हमरे पैर के साहस बनत बा। माई, तू टेंशन मत ला, अब हम हई ना, अब हम रुपया पैसा लगाए के भैया के छुड़ाए लेबा, ठीक? बहुत अच्छा बेटी। हाँ, अब भैया के नौकरी भी दिवा सकत हई। धन्यवाद बेटी, धन्यवाद। अब तू चला घरे, तू टेंशन वेंशन मत ला। धन्यवाद बेटी। बिटिया भगवान दे ते ऐसे ही दे तोहरी की नाय। लाल, तोहर हम कदर नाय करत रहे, तनी बेला जेके खियाए पियाए त। The next day. हे माई। का बिटिया? हम जाती भैया के छोड़ा के लियावत ही, ठीक है? जाए दे, जाए दे, जैसे चाल ओकर वैसे भोगे, रह जिन जो। नहीं माई, हम जाती छोड़ा के लियावत ही, ना तो गाँव घर का कही सुनी तो। ऐसन इनकर चाल बाटे, इन्हें खियाए पियाए, इन्हें अपने दिन रात बिना बउराई गएन, गहन उहाँ पढ़ाई लिखाई गया रहन कि इहे कुल कराई गया रहन। इतना मन बढ़ लड़किया हम ना देखे रहे। हमार बिटिया जे इहे हमार है तनी बेला बेटवा भाई बे। हे भगवान, गई हैं बहिनी हमार छोड़ाई के लेके। चला भैया, चला। अरे बहिनिया रे, बन्नई मार देहन पुलिस बहिनी, बहुत मार देहन रे। देखा भैया, जौन तू करे है ना, नीक ना करे है। चाहे वो जैसे हम तोहर बहिनी है, वही तरह तूहो कोई का बहिनी होई ना। अगर तोहरे बहिनी के अगर कोई ऐसे कही, तोहे कैसन लागी? अरे बहिनी, अरे माई रे माई। ऐसन आज के बाद करिहा मत। नाही, गलती ओमा हमार ना रही। स्कूटी लिया के पहले वही ठोके रही हमरे में। अरे राम रे राम, अब कुल चढ़ाए देहन कि स्कूटी ठोके बा। अरे। हाँ, त अब ऐसन मत करिहा। चला तू घरे, अब माई देखा तोहार इंतजार करत हैं। माई बहिनी, बाथरूम में बंद करे रहा 2 घंटा। हाँ, त ऐसन काम करबा त बाथरूम में ना बंद करी, त तोहे फ्रिज वाले में बंद करी। अरे राम रे राम। चला। बिटिया काले गई बे, भाई के तनी बड़ी माया है, गई अबे तक लौटी नाहीं। अरे चला भैया, माई रे माई। हाँ। ए देखा, आई गयन। मारे कर चश्मा उतर जाए, बे गई रही आने एके, एके हम पढ़े लिखे पठाए रही, इलाहाबाद तैयारी करे बिना। का करे गया रहे रे? गए रहे लड़की छेड़े? अरे माई, हमार गलती ना रही माई। तब केकर गलती रही? अरे माई, मार उतर जाए चश्मा। लड़की मार उतर। गलती रही रे माई। मार, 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 टोपी उतर जाए, मार। ज्यादा, ज्यादा, ज्यादा रहे तो माई, जौन भइल तौन भइल। अब आज के बाद तोहे एक काम हम दिवा देती, दुकान उकान खुलवा देती, दुकानी में अपन दुकान देखभाल करा और कायदे से बढ़िया से, समझ गए? ठीक है बहिनी। हाँ। बहिनी, हम जवन जवन गलती करे होई, हमें माफ कर दी। जा तो कुल माफ है हुआ। बहिनी, तोके का बताई, तोके हम पढ़ाई ना देत रहे, जवन फूल फूलत रहा बहिनी, कुल हमरे बिदा फूलत रहा। अच्छा, ज्यादा छोड़ा, हम हटाओ। दूध खाई नहीं पूरा, तोके हम छोड़ा। सही से पनियो ना पिए देत रहे बहिनी। बतावा। चुप रहा ज्यादा। बिटिया गुने ओके हम ना इज्जत भाव देत रहे, बेटवा गुने इन्हें इतना इज्जत देहे, इतना इज्जत देहे, मनमानी बउराई गयन। तोके बहिनी हम हमेशा सौतेली समझे, हमेशा सौतेली समझे। जा दे भैया, चुपा जा, रोवा मत। चला। लेकिन आज बहिनी तै सगी बहिन का बहिनी वैसन काम करी जैसन तै करे। बहिनी, जिंदगी भर तोर आभारी रहब बहिनी। पगलू ऐसन काम कहे है ना, गांव देश रान परोस का कही? ताना मारे दे माई, वो तो हम जानत है न का हमरे साथे बा। तू जानत है। चला, चला। ए माई। हाँ। तनकी तेल लगाई देती, जहाँ जहाँ घउआ लाग। चला, हरीना बाटिन लगाई ही तेल। चला, तू बड़ा निक करतब कई के आई है, तेल लगवावई। चला, हम दवाई बढ़िया बढ़िया लगवा देती, सुई लगवा देती, सही हो जाई। चला। बहिनी रे। हाँ भैया। का बताई, ट्रेन की पटरी पे सोवाए दे रहन। हम जानत ही तोहे ट्रेन की पटरी पे सोवाए दे रहे हैं। चला, हम हई ना, चला। चला, चला। चला, अरे रोवा मत। माई रे, डोली ना जात माई। एके तो डंडा डंडा हम ही मारे होई, पढ़ाई लिखाई बेकर कुल माटी होई गे। आओ, चल पकड़ ले चल। चल पकड़ ले चल। अरे माई, लेटरिन रूम में बंद करे रहे रे पुलिस। अरे राम हो राम, गरहन नाक दुखवाबई हमार।